हे हीरो, सुनो, सुनो तो, कहाँ जात हया? ले, काट दिस बिरारी रास्ता। अरे यार, खाली बैठा रहेन, हम सोचेन थोड़ा घूम टहरी आई। जाई देखी कल्लुआ काव करत बा, बहुत दिन होइगे भेटान नाई। नाही कहूँ जाओ ना, नौटंकी थोड़ा कम करो, चल के आलू बोआई लियो। और धनिया लहसुन गोड़ के बोई दियो, सबके बोई उठा, और पालक वालक बोई दिया। और वो छाहे वाले खेते में बरसीन बोई दिया। वो छाहे में कुछ होत होत नाई। जात हो, एक मुट्ठी काट के लेके आवत हो, ऐसे बढ़िया बोआई दियो। जल्दी से बोआई बैठवाला और ना जाए पछरी, देखा सबके बोए बैठाए उठा। अरे हम वही खातिर जाते रहेन कलुआ के बुलावे। हम कहन बुलाए लाई ओका, और सब मिल के जे मटर नाली वाली खींच दिए, गोड़ गाड़ दिए। नाही, उनके बाप मटर वटर बोए हैं, कौन उन गोड़त होइहैं, जाना? और तू चल के आपन नाली खींचो, बनाओ नाली। जा, कल्लू के बुलाए लावा, दखिनहा के बुलाए लावा, ललका के बुलाए लावा, देरू के बुलाए ला, गड़पटकू के बुलाए ला। हाँ, सब अइहैं तोरे किहाँ काम करे ना, काहे तू जाके सबके किहाँ काम करे आवत सबके ना। हाँ यार, एकदम सही याद दिलाऊ। ललका दखिनहा कौने दिना कामे अइहैं? हाँ, कलुआ सलुआ सबका बुलाए लाई, सब लग जाए कामे पर, लगाए दे सबका। नौटंकी करत है, कई रुपया केका दे दिया था तू? सबका बुलाए ला, बुलाए ला करत है। का यार, ई रुपया उपया के बात कहाँ से आई गे? हैं? अरे तहार सखी सहेलर हुए, जब देखा तब आए के नेपान रहा थी बिलरियन की नाय, जब देखा तब पकौड़ी खाए, चाय पिए, समोसा खाए, रोजत पहुँची रहा थी हमेशा छिन भर। और यार, ई दोस्ती में पैसा दे जात है, हैं? ई पैसा कहाँ से बात आई है हमें? पैसा देत हुए तो फिर दोस्ती काहे निभावे? देखा तू, कि अगर रुपया मांग ली तो हम ना नाई बोली तोका, तुरंते झट्टे निकाल के दे थे उधार बाढ़ी। ए बड़के बप्पा, ए बड़के बप्पा, आज हमें 20 रुपया दे दियो। बिल्कुल सही मौके पर आज तो पैसा मांगे है कलुआ, तोका 20 रुपया ना है, 20.25 रुपया दे देब। चवन्नी फालतू दे देब, फालतू। चल खेते मियाँ, चल कुदाल उदाल उठाओ, चल खेते में आओ चली। काम कइके पैसा लेत रहा तब तोहरे घर रहा बड़के बप्पा। नहीं, फ्री फंड में बांटे के रहा तब तुही नाय हयो, बहुत लड़कियां हैं पूरे गौवा के। बड़के बप्पा, तोहरे बारे में एक ठो बात सुने हई हम, अगर तू हमका पैसा दे देबा तो ना बताई केहू से हम, ना तो कहा तो बताई देई। कौन बात रही कलुआ, बताओ, बताओ, हम तोका 20 रुपया देई थे, बताओ ते। सुन रे कलुआ, हम तोका 20 रुपया देब, 20, कुछ बोले ना, कोनो बहाना बनाई दे, बहाना पट्टी, दूसर बात बताई दे का। तो बड़की अम्मा देव 20 रुपया तो वही लागे बताई तुमका बतिया। ल्यो, 20 रुपया पकड़, अब बताओ बात। बड़की अम्मा, हम सुनेन है ना चौरावा पे कि बड़के बप्पा बहुत बढ़िया गाना गावत है। लाओ, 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 हमारे 20 रुपया वापस दे, लाओ, हम ऐसन बात सुने ताई 20 रुपया तोका देब। बड़की अम्मा, हम तुमका बतिया बता दिहन जवन रही ना, अब ऐसन तो नाय ना कि तू कह दे कि तू नाय सुनी हुए। बड़के बप्पा, आगे से दबाव ज्यादा है, 20 रुपया देव, नाय तो हम बताई देब बतिया। ले सारे, पकड़, मुठो में ले आई, चुप्पे से ले आइए। लाओ। अरे बतिया कौन हुए सारे, हमें तो बताओ कल्ले से। बतिया ई रहा बड़के बप्पा कि बुधवार का सुभाषगंज में बाजार लागत है। हाँ तो जब बाजार लागत तो मतलब का? तो का, हम जानी कि तू न जानत हो, बतलाओ बताई देई। अच्छा सारे पल्ले पैसा वापस दे हमार, वापस दे कल्ले से, धीरे जैसे दे है उसे दे दे तो। अरे ठीक बा, अगर अब की बात ज्यादा महत्वपूर्ण ना है ना तो अगली बात की ताई रह गया। अच्छा चल, चल सारे, अब तो अलुइया बोआई ले हमार, आए? ए तो जो मतलब 20 रुपया के जाती तो 40 रुपया झटक दे रिच चलाए मा। चल बोआओ। हरे राम, हरे दादा, अरे बड़के बप्पा हमार मुड़वा, हथवा, गोड़वा कुल बहुत तेज पिरात बा। अच्छा मूड़ पिरात भैया तो कौनो बात नाई ना, जा तू घरे सोवा, आराम करा, फूलगेन्ना अकेले कुल बोए बैठाई लइहैं, कई दइहैं काम। अरे बड़के बप्पा, फूलगेना जात यहाँ? हाँ, फूलगेना तो जाते हैं। सोचन तू चला चलो साथे, काम वाम कई लेबा थोड़ा, लेकिन तो तहार मूड़े पिरात बा, हाथे गोड़ पिरात बा, तो जा तू आराम करा, का करबा? काम वाम ऐसे कई लीन जाए, थोड़ा हम कई ले, थोड़ा फूलगेनवा कई ले, थोड़ा मोटको कई लेंगे। कौनो बात नाई ना, तू जाओ घरे भैया। नाई बड़के बप्पा, पिरात रहा पहिले, अब नाई पिरात बा। चला बोआई लिया लुइया। ससुर नहीं के, जानत रहा कि तू ही चालाक है। अरे बड़की जिज्जी, हम तोहरे खेतवा से लौट आएन, अबे तू यहीं बाटू। देखा हुआ है, बेचारी वो झउआ पे आलू लादे बा मूड़े पे, खेते गए रही, वहां से अगोरी गए, थकी गए, लौट आए, अबे तहार चकरा से नाय उड़ात बा। हे नाही ललका बहिनी, इहे कहत रहे ना कि कलुआ रहा, इनहू सब हैं और सब जने चला मिलके बोआई लेवा जाए। बड़की जिज्जी, तनी जल्दी जल्दी बोआ। अरे बहिनी का करी, निहुरे निहुरे गोड़ पिराए लाग। ए फूलगेन्ना, अरे तनी लंबा लंबा पर ढाराओ। फूलगेन्ना तू यहीं बोऊ, जाऊ ना यहाँ से। अरे भौजी, अरे बनवारी भैया तो बैठा है आराम से। अरे लहूरी भैया, वही खेतवा का हाफो डाफो कइके चला आए, उहै बहुत बड़ी बात बा। नाय तो रहिए में बेहोश होइके गिर जाते। सरऊ हमार बैठक तुमसे देख नाई जात बा, आ? अरे नाही भैया, ऐसन बात नाय ना, रात होए वाली बा तो जल्दी जल्दी बोआई लेते तो निकल चला जात, निमुक जावा जात। फुलगेना, एक बात कही तूसे हम, हम तुहे मोहाई थे बहुते ज्यादा। जाना थू, हम आज आइत ना बड़के बप्पा के आलू बोआवे, लेकिन खाली तोहरे नाते, तोहरे नाते हम आए हैं। अरे तो हमरे नाते कहाँ आया है? कौन हमार आलू खेत बोआवे आया है? अगर कहबू तो तोरो आलू खेतवा बोआई डारब फुलगेना, हमा कौन बड़ी बात बा? अच्छा धीरे धीरे बतुआओ, धीरे धीरे, तहार मम्मी पिछवे हई। अरे जानू ना, सब हामी भर लिहे बा, सब। पापो का बताई है मम्मी, पापो कहे हैं हाँ ठीक है। तो सब हामी भर ली तो ओसे का होत है? हम तो अभी नाई भरे हई। अरे बाप रे, ई का होई गवा? अब तू काहे नाई हामी भरू? हाँ, हाँ, हमहू हामी भर लेई तोहरे की नाई। ओकरे बाद तोरे साथे साथे चली, 10-20 रुपया सबसे मांगी रोज। अरे नाही हमार फुलगेना, हमहिन रोज सबसे 10-20 रुपया मांग लीन करबे, तू का करे मांगबू? अच्छा, कुल मिलाई जुलाई के पैसवा तुहे मंगहिन का है सबसे, कमाए धमाए के नाई है। कमाए के कवन बात है फुलगेना, कमाए कहा तो हम केतना कमाए डारी। अरे हम गाँव में अपने बहुत जने के ऐसन ऐसन खबर जानी थे ना कि जहीं से कह देई कि तहार खबर लीक कई देवे, तो कहा जितना पैसा कहा उतना पैसा निकलवाई लेई, हम कमाई लेई 2 मिनट, 2 मिनट में। नाही, नाही, बस तू इहे किहो, हमें ना तोहरी कसस मनई से बियाहवे नाई करक है। अरे मोरी माई रे, बतावा जब भैया बहिनी लोग, यहाँ कम मेहनत लागत है, आ? कान लगाए लगाए सबके बात सुने में कोने कोने के कहाँ बा, के कहाँ बा। अच्छा ए कल्लू, ए जल्दी जल्दी बोआवा, आवा चली घरे। अच्छा ई बतावा, हमरे चार ठी सखी सहेलरी हई, सब हमसे पूछिए कि तहार मर्दवा काव करत है, काव करत है, तो का उनसे बताउब कि हमार मर्दवा सबके जो बाटे कोने कोने बात सुनत है, सबका ब्लैकमेल कइके सबसे पैसा ऐंठत है, अपने जोर जांगर के बल पे पैसा नाई कमात है? अच्छा, तहार कहे का मतलब है कि हम आपन दिमाग ना लगाई, हमार अकिल ना खर्चा हुए, हम आपन जांगर खर्चा करी, बैलवन की नाय, पियरी रोज। नाही, नाही, तू जांगर ना खर्चा किहो। अगर कुछ नाई कर सकते हो, तो बैठ के यूट्यूब पे कार्टूने बनाओ। देखा तो भैया, ये कहा थी कि बैठे बैठे कार्टून बनाओ। कार्टून में थोड़ मेहनत लागत है, हैं? इतना बौरही में और थोड़ा सा कहूँ देखे होबो? ए कलुआ ए, त एक्को काम करत ना है, जब से आहे देखत है बैठ के चकल्लस झाड़त है तो बैठ के। माने तो तू ही ना कौन लड़िया ठेल डारत है। बहुत जबान लड़ावत है कल्लू तू टाए टाए। नाही बड़की अम्मा, हम दांत लड़ाई थे। नाही, नाही, दांत और बात न लड़ाओ। चलो जल्दी जल्दी काम निपटाई लियो और भाग चला जाए घरे।